भैया पांड़े बाबू, जैसे और तो कुल हम देखिन ले हन, घर दुआर तोहार देखिन आए हन, अबहीं तलुक आचार विचार, बात व्यवहार, सब कुछ तोहार बहुत नीक लाग हमें। एक चीज कहबे हन, अगर बुरा ना मानो तो। अरे, बुरा माने वाली कौन बात कही है? हमहन रिश्तेदार हुए जाइत बा हमरे लोग, तब हम तोहरे बात के बुरा मान जाई, तू हमरे बात के बुरा मान जाओ, तो कुल खेलै खराब हो जाई भैया। का कहा का, बेखौफ होई के कहा, हमें कौनो बुरा नाहीं लागी। कहबे ई रहन कि लड़िका तोहरे थोड़ा नीबर बिलगात हैं, कमजोर हैं ढेर। देही दशा पर बहुत ढेर ध्यान दइ नाई पाइन या बेचारू। अबहीं उमिरिया हमें बहुत कम लागत है, कहो पांड़े भैया। हाँ, तो बाज लियो, पटक देबे 4 घंटा सांस ना आवे तोहरे। नीबर बिलगात है। मैं देही हमरे जंगरे उंगरे कौनो थाह है नाहीं, ऐसा निबरे भर ना देखो हमें। ये फालतू बात कही करे, नीबर बिलगात है। 32 साल के बाटेन हम, का समझे हो? जैसे हमरे दादा बाटे देही दशा म वैसे तो रहब, कहूँ कुछ दूसरी नियर होइ जाब। ई फालतू बात न करो, वैसे हमें लागत है बहुत पिटकुआ। काम के बात करो, आगे जौन करे के होतौन। अरे, थम्हा भैया, नैहर दिन कौनी मियाँ तू बतुआ लागत हो। कुछ जगह समय सुकाल देख के बतुआवा जात है। अब कह दिहिन नीबर है, का मतलब नीबर थोड़ा होइ गयो तू। हम जानी थे तोहरे मर्दई में कौनो कसर नाहीं है। तका थम के बतुआओ। नाहीं, तोहे रिसिया परे खत्ती नाहीं कहन है भैया। जैसे बात का चलन कहन कि तोहार हथवा गोड़वा पतील पतील है, तो यही नाते कह दिहन, उमिरिया तोहार बहुत कम लागत है, भाई लड़िका देखाए परत हो तू। अब तोहरे रिस लाग गए है, तो भाई ओका खत्ती माफी दिहो, बुरा न मान्यो। बाकी पांड़े जी, अब जलपान होइन के बा, और जौन कुछ तुहें पूछे पछोरे के हो, तौन पूछ लियो भैया। ना, ना, पूछे पछोरे कुछ नाहीं है विशेष। जवन ई तू कहे हो कि लड़िकवा नीबर बिलगात है, वह पहर हम ई कहबे हन, भैया लड़िका हमार बहुत कार्यकुल है, बहुत ज्यादा। 350 बीघा हमरे है। अब इतना मेहनत ये कइ दिहिन है, जब से पैदा भए है तब से, कि मनिया बिका तुमसे कहे भरे के नाहीं है। जब किताब उताब लिखे को तब तक चार छह किताब भर गए हुए। बहुत काम ये करत है, खेती बाड़ी, गोरू बछरू, घर से लेकर बहिरे तक सारा टहल ये नहीं के जिम्मा है। अब हम तो जैसे जानते हो मामलेदार मनई हन, दो चार छह हजार जने हमें जानत बूझत हैं क्षेत्र जवार के, तो उनके पर पंचायत अपन देखे में रहित है। तो यह हाल में सगरव जिम्मेदारी ये नहीं हमरे लड़िका के ऊपर है। तो इतना ये टहल कर डारत हैं कि इन्हें खाए पिए के मौका मिलता नहीं बिल्कुल। दिन दिन भर ऐसा काम करा करत हैं। यही नाते हमहू परेशान रहित है थोड़ा। तब अब हो सकत जैसे बियाहवा होए के बाद में हो सकत है इनके देही थोड़ा मांस चढ़ जाए। अब उ तो लड़किनी के ऊपर है पांड़े बाबू, ऐसा थोड़ा देही मांस चढ़ जात है जल्दी से। ऐसा ठौरी के मेहरारू मिल गया, अपन खाना पीना ध्यान दे, सवेरे संझा थोड़े सेवा कर दे, तब आदमी सुखमा पड़ जात है, थोड़ा बहुत मांस चढ़ जात है देही पर। नहीं, बहुत मेहरारू तो मिलत ही, जौन देहिया मसुइया है, उहो खाए लेत ही वाए। तब एका कुल बहिने से न कहो, अब पहिले बियाहवा हुए दियो, ओकरे बाद तब देखो। ना, ना भैया, ई तो बिल्कुल कहबे न किहो। हमार लड़किनी बहुत ठौरिक है, बहुत ढेर। पूरे घर का टहल वो अकेले करत है। खाना दाना, कपड़ा लत्ता, चूल्हा चौका, सारा कुछ वह संभारे है हमरे घर का है। हमरे मलकिन तो जनबे नाई करती घर मा कौन चीज कौने दरी धरा है। सारा मलिकई वही लगे है और पूरा एकदम तीरे है घर से लेके बहरे तक। तब तो बहुत ठीक है, तब हो सकत है कि नैहर दिन भैया के कल्याण हो जाए। ऐसा यही मेर का परिवार पांड़े जी हेरतौ बाटे। हाँ, तब नैहर दिन बाबू, पढ़ाई लिखाई के का रहा तोहरे, कितना पढ़े लिखे हो भैया? 12वीं में फेल हो गए रहन, ओकरे बाद पढ़ाई लिखाई छोड़ देहन। तमाम टहल रहत है, हमरे खेती बाड़ी, गन्ना गोजी सब हमही करे रहत है। 10-12 ठो गोरू राखे हन, उनका चारा दाना सब कुछ हमही देखे रहत है। यही नाते पढ़ाई लिखाई बहुत ढेर ध्यान नहीं दे पाएन। अब पढ़े लिखे हुआ का है, हैं? हमरे गाँव में कम से कम 35-40 जने BSc, MSc, PhD, BA, MA कई के सब घूमत है, यहाँ वहाँ लखाए रहा है, उनका तो 75 है ही नहीं है। शहर तहर गए, वही पढ़ाई नाते कुछ आलियो नहीं कर पाते हुए, मेहनत मजूरी वाला, तब घूमत है, बेकार है। सरकार कुछ भर्ती निकलता ही नहीं है, तब पढ़ लिख के हुआ का है आज के जुग जमाना में? जवन हम सीखे बाटे ना, अपन खेती बाड़ी कुल टहल कर लिए थे, गोरू बछरू अपन संभाल लिए थे, उनका दसरी पगही नाथ मोहर कटैला कुल अपन दुरुस्त कर लिए थे। खटिया उटिया बिन लेइत है, कुल काम कर लेइत है घर के, पूरा गृहस्थी के। बाकी पढ़ाई लिखाई बहुत ढेर नाहीं है, अपन जौन कहे तौन साफ, झूठ मूठ बोले हमरे आवते नाहीं है। तो भैया, कमाई धमाई कैसे होत हो जब पढ़े लिखे नाहीं हो तू कुछ, 12वाँ में फेल भव, पढ़ाई छोड़ दिहो, तो आखिर रुपयवा पैसवा कैसे कमाबो, बिटिया के हमरे खवैबो पियैबो कैसे भैया? ई तो बात नाहीं हजम भय हमरे। हो, कमाई धमाई मने सलिया में हम पाँच ठो पड़वा बेचित है, पचासन हजार रुपया के, उखड़ी बेच लेइत है 40-50 टाली, तमाम हमरे राशन पानी होत है, वका कुल खूब बेचित है पेल के धई के, सब्जी बेच डारित है सलिया में 3 लाख रुपया के। तू का समझे हो हमें? नाहीं पढ़न तो कर मने पैसा नाहीं कमाइत है, तुहें खरीद लिए भरे रुपया हम धरे हन अपने खतवा में हियाँ। चलिया है कमाल। या साहब बियाह करे के तो शराफत से बियाह करो, अब पठाओ अपन बिटिया, ओका खाए के नाहीं कमती परी कब्बो पूरी उम्र भर। अबहीं जब हम बैठ जाई हाथ गोड़ जोड़ के, तबो सारी जिंदगिया वह खइहैं, तबो कम नाहीं परी। चलिया है बतकही बतवाए। अब हमरे समझ में ई नाहीं आवत है कि तू 18 दफा कम से कम हमरे मुहारे अब गयो, पानी पियावत पियावत तारे हमार गोड़ पिराए लाग। तू तो अँखिया मून के जात है, देखेव नाहीं हमार कुल राज रियासत तू। 6 बीघा में तो खाली हमार घर बना है, 12 ठो भैंस पाले हन, 12 छत्र हमरे घर में दूध के कमती नाहीं परत कौनो। कौनो वह साग सब्जी नाहीं है जौन हम अपने खेते में न बोए रही, बैठाए रही हरदम। बीसन ठो हमरे बगिया है, कुंजड़ा साल भर लाइन लगाए रहत है मुहारे पर यहाँ कि हम्मे दे दो बाबू, हम्मे दे दो, तेल लगावत है हमरे आया है। अब हम भाव टोक नाहीं देत है। तो का देखे गए रहो हमरे मोहरवा पर, हैं? बतकही बतिया चाहे कि मोहरे बलाए कहिया फालतू बतकही न, क्यों नहीं हमें लग जाई पितकुआ। अब बियाह हुआ जाई भाड़ में, हम कुछ न करब, चल देबे से उठ के अब। तो बहुत रिसिगर बाटे पांड़े बाबू तोहरे लड़िका। मने बतिया बतिया में लागत है चढ़ बैठी है अब बया माया उठ के। तुम्हारे रिसिहा परै खातिर नाहीं पूछित है बाबू। जैसा बिटिया पठाइत है आपन, तो जाहिर है कि कुछ आगा पीछा देख सोच के तब पठाइब। आ जनते हो एक दाईं बियाह होइ जात है हमरे सब मा, तो कहाँ फिर खराबे होइ जात है मामला, अगर नाहीं कर से बैठत तो। हमरो मजबूरी समझो बाबू, रिसिहा न परो। अब तू रिसिहा परे वाला सवलवे कुल दागत हवे कि एक ठो हेर हेर के, तब का करबे करें यही। ऐसा जब तू कुल अंदाज लइ गए हो, हमरे हुआँ चौहद्दी में हमरे आसो पास में केहू नाहीं बाटे। जतना है हमरे बराबर खेतौनी पूरे तहसील में केहू के नाहीं है। तब जब कुल तू जा थहाए लिहो हमार ननियाउर अजियाउर, कहाँ हमार बियाह भय है, कैसे भय है, ससुरार कहाँ है, कैसार है, मने तू कुछ नाहीं छोड़ो। आज 18-20 दफा होइ गए तुहें जात जात। लड़िका का गयो तू मस्किनवा मिल के वसे पूछो पछोरो जवन कुल पूछे रहा। तब अब हियाँ का इंटरव्यू लिया था? तोहर सवलवे न वराए के नाव लिया, तब करबे का करी क्यों? तो हमार लड़िका हुए नैहर दिन, आधा से ढेर ज्ञान पेटवा के अंदर में पढ़ लेहे रहे हुए। जनमतै से यही मेर तेज तर्रार हैं, कुछ हमहन पूछे पछोरे नाहीं है कौनो चीज। लेकिन भाई तोहरे दिमाग का काव कह दिया ई हम, अब तो हमरे पितकुआ लागे लाग बाय। नहीं, नहीं, पांड़े बाबू, पितकुआ न लागे, तोहरे हाथ जोड़ के निवेदन है। तो चलो, हमें लोग बहरवा बैठी, लड़किनी बलाए देत बाय, अपन बातचीत कर लिया, तोहरे लड़िका जौन कुछ ओसे पूछे पछोरे के तौन पूछ पाछ लिए, और दुओ जने जब जैसे फाइनल कर लिए आपसदारी में देख सुन के, तब हमरे सब कीन जाए जौन करे के होए। ई ज्यादे जरूरी है, जैसे लड़की लड़का का देख ले, लड़का लड़की के देख ले, दुओ जने आपस में सूत सलाह भिड़ाए लिए, तब हमरे सब आगे अपन दिन तिथि मुकर्रर करा जाए। का कहत हो? हाँ, ई बात तो बहुत पता के बोले हो भैया तिवारी। तब लड़का लड़किनी आपस में सूत सलाह भिड़ाए लिए, तो हमें सब अपन तय तमाम कीन जाए। कहो पांड़े जी, है तो ठीक परी? ना, ना, कुल बात छोड़ के खाली हम यक्कह बात जाना चाहित है, वकर हमें जवाब तू दे दो तिवारी, ओकरे बाद हमें कुछ सवाल नहीं पूछे के तुमसे। पूछो भैया, बिल्कुल पूछो, एक नाहीं दो चार तो पूछ लियो। ई बताओ, तोहार लड़किनी पेड़े वेड़े चढ़ के आम वाम तो नाहीं तूरे है पहले बचपन में अपने? यही कवन सवाल तू पूछ लिहो है पांड़े बाबू? अब पेड़िया पर लब लड़के बच्चे सभै चढ़त हन, चाहे हमरे मोहारे पर चार छह ठो पेड़ लाग बा, तो जरूर है कबो कबार पकनारी वकनारी हिलावे चढ़ी हुए, ये बका कुल नाहीं हम धरिया हन लिख कर। ई कवन नवा सवाल तू पूछ लिया है पांड़े? ना, ना, पूछित यह नाते है कि आजकल हमरे जवार मा मेहररुआ टावर पर चढ़े में बड़ा उस्ताद होइ गए हैं। जइ मेहरारू देखो तेई टावर पर चढ़ि गए हैं, ऊपर पहुँच के वहीं उपद्रव जोते हैं और नीचे तमाम मनई ठाड़ होइ के उन्हें उतारे के प्रयास करत हैं। यही नाते यका हम पहिले जान लीन चाहित है कि मने तोहार बिटिया तो नहीं चढ़े वढ़े में बहुत देर उस्ताद है, और नहीं चढ़ जा दादा कौनो टावर वावर पर, छीछा लेदर कइ दे पूरे जवरवा भरे हम्मे। ना, ना, पांड़े बाबू, यह मेर का शिकायत नाहीं पइबो कब्बो तू। तो चलो, हमें सब बहरवा बैठा जाए बगिया, वहीं दुइ जने आपन बातचीत कइ लिया, बुलाइ देइत बा वन्हे। ए, भेजो हो अनारकली, बिटिया के भेजो, आवे ई। नमस्ते माता जी। माता जी नहीं, मेरा ही नाम मुन्नी है, मुझसे ही आपकी शादी होनी है। अच्छा मुन्नी तू हो? तो तब ठाढ़ काहे हो मुन्नी, बैठ जाओ, ऐसे ठाढ़े ठाढ़े बतुआ ठिकाई नहीं, बैठ जाओ, समना वाले सोफा बैठ जाओ। तबै कही कि तोहरे बप्पा काहे हमरे देही दशा पर बहुत सवाल दागे रहे तमाम। तो मुन्नी एक बात बताओ कि तू कई किलो के बाटियो? हमारे यहाँ जो चक्की लगी है, उस पर मशीन 100 किलो तक बताती है, उसके बाद नहीं बताती है। तो जब तक 100 किलो के थे, तब तक हम वहीं तौल लेते थे। अब उसके बाद कोई कांटा नहीं है यहाँ पर तौलने वाला, इसलिए अभी तत्काल में हम तौल नहीं पाए हैं कहीं। आप कहेंगे तो हम तौल के बता देंगे आपको कल परसों में फोन करके। अरे मने 100 किलो से ऊपर है, हाँ। ठीक है, ना, ना रहा जो तौल वौल के ना बताओ कुछ चीज, अंधेरे में रही तब ठीक रही, बहुत ढेर जानकारी ज्यादा ठीक है नहीं। तब पढ़े लिखे कितना हो तो मुन्नी? अब पढ़ने लिखने का, 8वीं तक स्कूल जाते थे, तो उसके बाद लोग हमको चिढ़ाने लगे थे, तो हम स्कूल गए ही नहीं हैं। घर पे पढ़ लिख के अपना प्राइवेट में 10वां का फार्म भरे थे, उसको परीक्षा देने भी नहीं गए इसी डर के मारे। तो 10वां तक मानिए, 9वां पास हैं, उसके आगे नहीं पढ़े हैं। बाकी सब काम कर लेते हैं, घर का सारा काम, खाना वाना, कपड़ा उपड़ा सब कुछ कर लेते हैं। नौकरी करनी नहीं थी, इसलिए पढ़ाई नहीं किए ज़्यादा। ना, ना, ई तो तू बहुत नीक टहल किहू, बहुत ढेर पढ़ा लिखा मनई तीन पचिहा होत है, खासकर मेहररुआ तो कुछ ज्यादा ही तीन पाँच करे लागत ही। तो मुन्नी, तो जैसे यक्कै चीज के तकलीफ हमें है कि हमरे हियाँ जैसे रहा जो कुछ कहब सुनब नहीं, अब चलित है, अब आगे फोन करब हम तोहरे लगे। ठीक है, जाइए, लेकिन वो कुछ तो कह के जाइए शादी के बारे में। ऐसे आप क्या बताएं हम? ना, ना, तू कुछ बताओ सुनाओ ना मुन्नी, हम केहू बिटिया देख के इनकार नाहीं करब, ई हम कसम खाए के निकरा रहेन घर से। तू जौनी में बाटियो, जैस बाटियो, तैसे हम तुहीं से बियाह करब। अब तुहें देख लिया ना, तो तुहीं फाइनल हो, तुहीं साथे रहबो हमरे। अब जाइत है हम, फोन करब हम। हाँ, तब यह कुल बात रहा, तब जानता है खेती किसानी में बहुत ढेर परिश्रम तो ज्यादा है ही है, और बचतो बहुत ढेर नाई है तिवारी बाबू। यही से बहुत ढेर खेती पर डिपेंड नाई रह मिलत आज के जुग जमाना में। वाह लियो, लड़का तोहरे आई गे पांड़े बाबू। भैया नैहर दिन कुल ठीक ठाक तो है ना? बड़ी जल्दी चला आयो का भाई? तब का करी वहीं बैठ के? देख सुन लिहन जौन रहा तौन अपन फाइनल कइ के चले आयन। अब चलो घरे, भैंस कुल वही खूंटा पर यहाँ चिल्लात होइहैं, यहीं दिना भर बैठा रहे खाए। अगले वीडियो में देखो ऐसे आगे के कहानी। अब यहाँ तक के कहानी अगर नीक लागो भैया तो का लाइक कर दो वीडियो का, और कमेंट कर दो, का शेयर कर दो, और हाँ, चैनल सब्सक्राइब करके घंटी जरूर दबाए दियो, जैसे कि जब हमरे लोग अगला कहानी के भाग डारी तो खट दे तोहरे पास पहुँचे, तत्काल ओका देखो और हमार तोहार जुड़ाव तक और नजदीकी हो जाए। समझ गयो ना? अब चलित हमें लोग, तब तक प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो, फिर मिला जाए नैहर दिन के बियाह करावे खट्टी।